थे जिज्जी, गोड़ रखी थे। अरे जिज्जी, जानी नाहीं का भवा आज? अरे बहिनी, तो जनबे नाहीं किहू। अरे जिज्जी, अरे सुखी राम के भैंसिया केहू खोल लइ गए। हाँ जिज्जी, अरे बहिनी, अरे नाहीं जिज्जी, ऊपर ना बैठा बैठ, अब तू हमसे बड़ी बाटी जिज्जी, तो हम कहाँ तोहरे बराबर बैठ। ठीक है, नहीं ठीक है। अरे जिज्जी, छोड़ो, सब बात छोड़ो, सुखी राम के भैंसिया केहू खोल लइ गए जिज्जी। हाँ जिज्जी, और जानी जिज्जी, का भवा, आज हम रैतुआ बनवइबे रहन, तो कल हम सुखी राम के, अरे बड़ी देर होइ गई रही भाई, गौ संझैना के जुनिया हुए, 6 बजे गए रहन सुखी राम। हम कहे ना तनी हमका माठा दे दियो जिज्जी। तो कहेन बहिनी कि दुधवा बचत नाई है, अच्छा बचे बचे मठा बठा तो तनी ले ली। तो वहाँ हम कहेन कि जाई पतोहिया से कहेन कि हम जाई तनी मठवा ले आई और तू दे तो लौकिया छौंको, तब तक हम आई थे। जिज्जी गए तो उनके घरे देखे तो भीड़ लाग ही। हाँ जिज्जी, भीड़ लाग रही। अरे पूरा गउँवा के मनई भाई जुटा है। और तू जनबे नाहीं किहू, घर मा बैठी रहा तू का जान, पूरे गउँवा मनईवा जुटा है। हाँ जिज्जी, अरे बहिनी, अतना नीक भैंस रही, हैं? लेकिन जिज्जी एक बात कही, सुखी राम के दुलहिन जवन ही, अगर केहू माठा घिउ तनी माँग ले, तो उनके परान सुखाई जात रहा। काल जैसे हम कहें तनी माठा दे दू, तैसे उनके परान सुखाई गए। अरे बच्चे तो ले लियो, हम कहें आग लागे तोहरे माठा मोठा में। पता ना जिज्जी हमार सराप लाग गए कि का भवा, उनके भैंसिया चोराए उठे। बहुत दुख भवा हमें जिज्जी। अरे हेराव राव मचा है, मनई गए है गन्ना अन्ना में हेरत है, लेकिन जे लइके गवा होए तो दे थोड़ी ना जाए, ते पागल है, गन्ना में रखे हुए ले जाए। हाँ, तुहिन बताओ बहिनी, गन्ना में रखे हुए ले जाए के। हेराव मचा जा, देखो घरे रौना पिटना सब परा। अरे जिज्जी, 90,000 का लाख रुपया भैंस रही। हाँ, 90,000 लाख रुपया मांगत रहे सुखी राम, बेचत नाहीं रहे, कहे हमार भैंसिया अब की गभिनाई जाए तब बेचब। हाँ, और वह हम सब, हमहू ना जान पाई, तो वह सबेरे गन्ना माठा लावे, तो हम कहें, "मठवा ले आई।" तब देखी तो इनके घरे भीड़ लाग, हम कहे, "का भवा?" तब देख पता लाग कि सुखी राम के भैंसिए रतिया के, और हम एकदम जिज्जी रतिये के वहाँ बजत रही 6, 6:30 बजे, वह हम मठवा कह के हम आए ना, हम कहें कि तनी कहे, और लौकी मिला रहा, तनी बतिये रहा, तो हम कहें छौंक के तनी रैतुआ बन जाए, तो हुकता आए ना। और बहिनी उनके भैंस खोल ले गए। जिज्जी अपनो भैंस वैंस बचाए रही, जानी, मड़हा वड़हा में बांधियो। हाँ, छप्पर छान तनी सही करवाई लो, अंदरवा बांधा करो, अब तो ठंडी जून आवत है। अंदर बांधा करो, बहिरे ना बांधा करो बहिनी, भरोसा नाई है। हाँ बहिनी,